दे बड़की जिज्जी जल्दी से दो तीन घान, ओके बाद चला जाए अपने अपने मइके खिचड़ी करे। बनाइ लिया अम्मा, बनाइ लिया पेड़ा धुंधा उंधा, थोरे बहुत अपनी पुनमिया कइहाँ दइ द्यावे, बिचारी कइहाँ वो खाइ लई। देखे बड़कई जिज्जी, देखे, इका हैजा कटाऊ कइहाँ, काहे पुनमिया का घर मा धुंधा पेड़ा न बनिए का? तो दिए जइहे जौन है कि पुनमिया घर मा धुंधा पेड़ा। इके शरम लिहाज नहीं ना, अतना कूटा गवा, अतना कूटा गवा हवे इके, तबहिं ना इके कौनो असर नहीं बड़की जिज्जी, अतना हरामी है। अरे मजाक करत होई, पुनमिया घर मा खुदे धुंधा पेड़ा बनी है, हमरे घर से लइ जाए कौन जरूरत है? आ हुआँ ना जस दिए नहीं कचरे जइहे अच्छे से, पुनमिया के मत होई का आज खिचड़िन के दिन कूटी काड़ी अच्छे से, हाँ, नहीं थोड़ा तमीज से रहा करो। अरे बड़की अम्मा, इही पतंगवा मइहाँ जौन उड़ाई थे पतंग, इमा जौन है पुनमिया कइहाँ I love you लिख के उड़ाए रहे ना, अगर कटी पतंग तब जाई पुनमिया के पास गिरी जाए, आ पुनमिया हमार पढ़ लई। अरे भैया कल्लू, तुम सुधर जा, सुधर, नहीं बहुत पीटे जइहो। काहे खातिन तुम उटपटांग मचाए रहत, जब देखो जब लड़ाई दंगा करवाए रहत घर मा। अरे कब्बा कब्बा शांति से बैठी जावा करो भैया, हैं? काहे अपनी अम्मा का परेशान करा करत हो? वैसे बड़कई जिज्जी, कौनी वाली धोती साड़ी पहिनी हो आज नैहरे जाए मा? अरे बच्ची, कौनी पहिन लियाबे पुरान धुरानी, हमरे पास कौन साड़ी जौन पहिरे हैं, यह पहिर के चली जा, बढ़िया तो है लाल लाली। अरे बड़कई जिज्जी जाओ, वही दिन कही तरहन तुमसे बड़कऊ से पैसा लइ लियो, 1000 रुपया लइ लियो, बढ़िया नवा नवा साल खरीदतू, नीक नीक बढ़िया डिजाइनर आजकल चले हैं बढ़िया, और स्टॉल, साल नहीं स्टॉल सबका आढ़त है, और बढ़िया नवा नवा नीक नीक कोटी खरीदतू, ऊनी बढ़िया स्वेटर फैंसी, आ पहिर के जातू नैहरे मइहाँ, गुटका बच्ची होरी तुम्हारी पहिर के अइहैं खिचड़ी करे नीक नीक, आ तुम वह पुरान धुरान साल स्वेटर पहिर के जइहो, का कहिहैं तुमका? अउ का, अउ देखा फायदा उठाए लिहिन ना चंपा बच्ची, चमेली बच्ची होरी, पता नहीं रुपया बुढ़िया पाइस हुए कि ना पाइस हुए। अरे अम्मा, तुमका लागत कि जौन है बुआ होरी रुपया पाए गई तो लौटार के दादी के दिया है, दादी तो खुदे उनसे इतना डेराती है। वैसे बड़कई जिज्जी, तुम्हरी जगह पर अगर हम होइत ना बड़कई जिज्जी, राम दिया बहिनी, जौन कुर्दशा करित हम चंपा चमेली बहिनी के, लेकिन पैसा आई रहे बड़कऊ के, तो हमारा ज्यादा बोले हक नहीं रहा। हम कहना बहिन बड़कऊ ऐसे न हमारे ऊपर खौहाई गए रहवाई दिन, अउ खौहाई जइहैं। हम तो बड़कई जिज्जी वह झमझमौआ साड़ी पहिन के जाबे, जौन कलवा के बप्पा बम्बई से लावा, जौने मइहाँ सितारा लागी। उ का कहत सिक्वेंस वाली साड़ी, सिक्वेंस वाली आजकल जौन चली है। अरे तो तुम्हरे पास है बहिनी सिक्वेंस वाली तो पहिर के जायो, हमरे पास सिक्वेंस वाली नहीं ना, हमरे पास तो ऐसे सिंपल वैसा दवा है, यहाँ पहिन के जाबे। हो पतंग मेरी जा, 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 पतंग मेरी जा, जा, जा। हो पहले प्यार की पहली पतंग मेरे पूनमिया को दे आ। पतंग मेरी जा, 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 पतंग मेरी जा, जा, जा। देखे बड़कई जिज्जी, देखे कई विध का गाना गावत है बैलंडा। हाँ, कबूतर जा जा का पतंग जा जा बनाई लिहिसी। अरे, ई त बढ़िया है, मोटका होरी धुंधा पेड़ा बनाए रही, बनाए। इहिन से कौनो न कौनो मौका देख के एक आधा झउआ उठाई लइ जाए, एक आधा तसलावा, त हमका जौन है बनावे के ना पारी। हाँ, नहीं इतना गुड़ उड़ कहाँ से हम पउबे? रुपया पैसा खर्चा होइ जइहें, जौन हमार मनई भेजिसि हवे दिल्ली से। त इही खातिर जैसे नहीं पंचे मौका मा चौका मारे के परी, पंचे हटे कि हमार दुर्घटना घटे। कबूतर जा, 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 कबूतर जा, जा, जा। हो पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को दे आ। कबूतर जा, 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 कबूतर जा, जा, जा। हाँ, मोटकनी जा, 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 मोटकनी जा, जा, जा। ओ छोटकी मंझली सब कऊ हियाँ से जल्दी जा, जा, जा। जौने हम लइया धुंधा उठाई, उठाई, उठाई। बनाए रही हो, बनाए बनाए के टंकिन में भरि भरि धई दियो, जने मा लरिका अरिका सब खाए दिन भरि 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 के। थोड़ी पट्टी और बनाए लिया, पट्टी तिनका बनाया है। आ वही के तिल्ली के तो धुंधिया बनउबे नहीं मैं नानी होरी। अरे दादी, कल तो रहे सबरवा से हमारी अम्मा होरी लगी तो है, काहे परेशान है तुम? ना बनाए पइहे जौन बाजार से लाई के धर दिया अपन, तुम्हार नाती पनाती होरी खइहैं। कल्लू दादा बोले, कल्लू दादा। अरे अम्मा बनाए रहन, तुम टेंशन न लियो, सब बनाए चुनाए के धरि के ता पाई पाई नैहरे जाबे। अब हाँ, भैंसीवा का तई ध्यान रख्यो, चारा पानी वानी करवाई लियो चंपा चमेली हुन से। ई नहीं कि चली जाई त हमार भैंसीवा भूखन मरे, चारा पानी न ध्यान दियो कहू। लौट के अउबे, अब हमार भैंसीवा जौन है टना टन न मिले के चाही। आ जब तिनका हमार भैंसीवा दुबरान पतरान एक्कै दिन मा, त जान लियो खटिया खड़ी कर दियाबे बुढ़न चौ, हाँ तुमा। मोटका हमका धमकी दिया है, मोटका हमार खटिया खड़ी कर दिया है। अरे दादी, अब हमार बड़की अम्मा होशियारी होई गई। ला रे तिनी के धुंधा उंधा ला, चखी देखी भला मीठी वीठी है कि नहीं मीठी। अरे दादी, अजा अम्मा वही मा गुड़े डारिन त मीठ नहीं का खट्टे नहीं हैं, तुम तो ऐसी बात कर देती हो, कब्बो कब्बो कि सोचे वाली होई जात है। मने मीठ है कि नहीं मीठ है? अब वही में गुड़ चीनी छोड़ी, वही में मिर्चा नमक थोड़े डारी धूंधन में। हँस लिया मोटका भोरी, हँस लिया जतना हँसे क होए। कहाँ धरिहो धूंधा, अबहिन छोड़ के तो जइहो न जइहो कहूँ। अबहिन तुम्हार टठिया सारी खसकाइत। ओ चोराई ल्याब हो, चोराई ल्याब हो, सारिया धूंधा हो पेड़ा चोराई ल्याब हो। ला रे मोटकी ला, अब महकत मारी रहाई से नहीं, आज जैसे लागत अबहिने खाई लइए लागे। दई त बुढ़ंचा, दई त सासू अम्मा, बैठी रहो तई। लियो, लियो, यहाँ पट्टी खाए के पहले बताओ, टेस्ट करो, बढ़िया कुरकुरी कुरकुरी खरी खरी बनी कि नहीं बनी? मोटका, तुमका पता है कि हमरे दाँत टूटी हैं, किरवा खाए हमार दाढ़ दाँत, कहाँ तनी जल्दी पट्टी पुट्टी फूटी? हम माँगेन कि हमका धुंधिया दिया, प्याड़ा दिया, मुलायम मुलायम ऊ खाई, पट्टी सट्टी नहीं माँगेन हम। बूढ़ा, जब तुमका पट्टी सट्टी खाए का नहीं ना, काहे खातिर बिना मेहनत का ही हम मेहनत करवाए रही, बिना मतलब का? ले घुघुटाही, ले, ले, ले परसाद घुघुटाही कहूँ का। बहुत ज्यादा बोलत है, टिपी, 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 जब देखो जब बोला करत घुघुटाही कहूँ का। अरे राम हो, या बुढ़िया भतार काटी मार डारिस, हमका मार डारिस। अरे राम हो, हमार आँखी दीदा फोड़ डारिस, बड़की जीजी। अब कैसे जाबे अपने नैहरे, का मुँह देखाउबे सबका लई जाए के? सब जनी अइहैं हमारी बहिनी ओरी, का कहबे कि बुढ़िया हमार आँखी फोड़ डारिस हमार सासू। का कहबे, यही बित मुँह लइके जाबे अपने नैहरे? अरे वाह, हियाँ तो बिना पैसन के फिल्म देख के मिल जात इनके घर मा, आओ झाँकई तो। वैसे छोटकी के डिजाइन तो बहुत घुघुटाही का आँखिन के नीक बनी गए। यही तना लइके जाई से नैहरे, मजा आई जाए, मजा। अब जाई यह खबर जल्दी से चंपा चमेली बच्ची हुनका दई चलाई। ए दादी, ए, नीक नहीं करे हमरी अम्मा का साथे, हाँ, जान लिहो दादी। हमका ई बीत के काम नहीं नीक लागत, जब चाहतू जब हमरी अम्मा के मार दिया तू, हाँ। जैसे लागत हमार अम्मा कौनो फ्री फंड का उठाए के लइके चली आई है। दादी, मन करी तो हमहू अबहिन बतउबे तुमका अच्छे से। ये का बतइहे रे दहिजरा के पूत, हमका का बतइहे? तो बताई दे का बतइहे हमका। आवा बड़ा हमका ज्ञान दिए। तो अम्मा नहीं देखत कैसे जवाब देता रही। अब बूढ़ा एक शब्द बोले ना, हाँ, वह तो चलो बोलिन दिहिस, मान लियो बोलिन दिहिस तो का होइगा, खाली बोलते तो रही, आ तुम उठाए के ओके पट्टी मार के ओके आँखी फोड़ डारियो, हाँ, यही तना मुँह लइके नैहरे जाई, यह चिमचा तुम्हारे मुँह में मार दे बुढ़ंचो, तुम्हारा चश्मा उश्मा फूट जाए, अंधरी होई जाओ, जौन बहुत अच्छी बनते हो जौन। काहे का मरिहा? मार के देखा तो तुमका हम बताई मोटकाऊ, मार के देखा तुम हमका ना, हमरे ना घर मा खइहैं बैठी के, हमरी अम्मा का मरिहैं। अब यह चिमचा उठा के तुम्हारे मरबा चंपा चमेली होरी, मने तुम्हारा घर हुआ कि हमारा घर हुआ? मने तुम्हारा बियाह होइगा जहाँ है, तुम्हारा घर जहाँ है, ई घर तुम्हारा नहीं, समझ गई हो? अरे वाह, बढ़िया बढ़िया मौज सीरियल चल रहा है। सीरियल कतनी मौज आ रही, बिना प्रचार के, बिना प्रचार के ड्रामा देखे के मिल रहा। इही बीत गया तो फन्नी फन्नी लड़ाई कहूँ देखबे नहीं भैया ना। बड़की अम्मा वही चिमचवा उठाए के बुआ के मार मुँह पर, जौन ई बहुत टकर टकर करत ना, यह सुद्धा पड़ी जाए। ये कलवा टलुआ, ज्यादा बोलना नहीं तो हुनका बताऊ भैया, जौन सरगनाथन पर बैठ के पतंग उड़ाई रहा, हाँ। अरे बड़कई जीजी, लड़ाई छोड़ा, हमरे दवाई लगाओ जल्दी से। हमार आँखी फोड़ दी बुढ़िया भतार काटी, जल्दी से दवाई लगा बड़की जीजी। मांगेन धुंधा प्याड़ा खाए दे दी तो नानी होरी दिन पट्टी खाए के, जौन कि हमसे फूटा तो नहीं। अरे सब जल्दी भीतरे जाए, वैसी तो हम जल्दी से धुंधा प्याड़ा उठाए ले जाए, हमहू मौका में चौका मार ले जल्दी से। ई ससुरी जाए नहीं रही कि घुघुटाही का लेके जाए, वैसी दवाई वाई करावे जाए, लगावे जाए। चला अच्छा अम्मा, चला, चलो, जौन है हियाँ तमाशा माशा ना करो, अपन धुंधा उंधा उठाओ लेके चलो, अपन जौन है कि खाओ पिया चलो हुआँ बाहर बैठ के। अरे दीदी, तो काहे बिना मतलब का यहाँ चूनी चोकरा से मुँह बनाए है? अरे तो इनके पच्चे चक्कर में ना पड़ा, बस इतना प्रसाद पा गई बहुत है, दो चार दिन का फुर्सत ही। चली जा बुआ, नहीं हम यही पर से कूदी परबा तुम्हारे मुँहे पे यहाँ, हाँ। बहुत हमारी अम्मा का जौन हँसी उड़ाए रही हँसी। चली जा चुप्पे, हाँ। हमार अम्मा का यहाँ मारी ने हमारी दादी, आ तुमका मौजा आवत है। ये करिहटा, ये तोहिका ज्यादा बोले के जरूरत नहीं ना, समझ गए करिहटा? बड़ा आवा डागडर बनी डागडर, ई पतंग उड़ाए रही डागडर बनी डागडर, हरामी कहूँ का। ना मतलब का तोहिका झेल से छोड़ा ले रहने, वहीं परे रहती, वहीं सरती, तब मौजा उताई। चलो जाओ अम्मा, चलो हियाँ से, मूड खराब कर दीन बिना मतलब का यहाँ। अरे अभी तो सब चली गई है, चली जाती ससुरी दवाई वाई लगौती जाए, तो हमहू बढ़िया अपन काम निपाटी था इसी।